नहीं बना जोग हो सखी हो, दुइनो बालक नहीं बना जोग हो। सुर नर मुनि खड़े सचे, सुर नर मुनि चिड़िया सब रोई हो। केकई रहिहैं मुस्काई, नहीं बना जोग हो सखी हो, दुइनो भाई नहीं बना जोग हो। सुनी भई अयोध्या नगरी, कौशल्या मुरझाई। राजा दशरथ प्राण त्यागे, अरे कैसई राम भुलाई। नहीं बना जोग हो सखी हो, दुइनो भाई नहीं बना जोग हो। देखी हमरे बिटिया के हाल चाल आज नाहीं मिला है शायद। कहत रहन कि चला जाई जौन बाई। ई बदमाशवा से कहन कि भैया हो चला जा तू जौन है ये चिघारू, चिघारू से कहन भैया चला जा कुछ सर सामान लेके बिटिया त्योहार नकचान बा कुछ दे ले आओ। लेकिन नाही, इनसे तो सुनात नाही, मेहरारू बस मा है। फोन में हाल चाल ले ली, दुइ टोक देखी का हाल बा। अम्मा, ई कहाँ जब देखो तब मोबाइल उठाए रहत हो, कहाँ इतना फोनवा मिलावत हो? काहे नास काटू, काहे हम फोन ना करी? अपने लगे हम बतुआई ना, तुसे का मतलब? कहूँ भी करी हम। काहे इतना झल्लानी बाटियो? छुरई सकित का? का हरदम बतुआत रहत हो? हमरे दुल्हनी की बुराई बतुआ, और का बतुआबू तू? हाँ, जौन गोरहर को आए बाटी ना, उन्हीं बुराई बतुआ करी थे, और केकर बतुआई थे? जौन गोरहर हरदम दिन भर मेकअप पोती के बैठ रहा थी, उन्हीं बुराई बतुआई थे, बतुआ तो। ठीक बा, बतुआ, बतुआ, जितना पंचायत करे को तू बतुआ, वो घर बिगाड़ दियो, तू बतुआ। हाँ, अपने घर बिटिया के हम घर बिगाड़त है। कितना हमार सोच बिटिया बा, कितना दुख में परी बा। तोहरे जौन यहाँ है नहीं, उनसे तो कितनी नीकी बा। चारी चीज कही तो दाल चावल रोटी सब्जी नहीं कहियो बनाए के खवाए पाऊ। चाहे नीक चाहे बेकार, उहे तो बनावत खवावती बा। यस के घर के तो हम तो नहीं कहित कि हम यस कहे के चाहिए, जस ओका बोलत बाटी, बस सुनी तो काव करी। हाँ, तो डरात है ना, डरपोक है ना, राक्षस से सकल सूरत बा, तौने पे इतना डरपोक बे। मेहरी गुलाम है, गुलाम तै। ठीक बा दादा, बरबराओ, जहाँ मन कहे तहाँ फोन करो, हम जात रही यहाँ से। बतुआ। अब कहीं बोलत बाटे, तो का बोले कौन काम बा? अपने बहनी से ना बतुआई, अपने बिटिया से ना बतुआई, अपने सखी सहेलिया से ना बतुआई, देवराना जेठा से ना बतुआई, कैसे बतुआई तो से? हेलो, हाँ बच्ची, का हाल बा? सब ठीक ठाक बा? का कहत हो? यहाँ पर के, केकर? अच्छा, देऊ का? अच्छा, अच्छा, कहाँ हुआ था? अच्छा, अबहीं ना जानती हो तू स्पष्ट, तो तू से काहे चोरी करत है? कोनो कमी बा का बिटिया में? अरे नाहीं पावत हुई इतना दान दहेज जितना हम दिए बाटी, वही नाते तू से छुपावी ये बच्ची। नाही अम्मा, इस बात नाहीं बा, लेकिन यह कहत रहन कि वही नगर के लगा कहूँ हुआ तबा। हाँ, बिटिया पढ़े लिखे बा, वैस करत हैं। अच्छा, वैस करत हैं। बापा कुछ करत है का ओकर? केतना देत बा दहेज, केतना देत बा? 5 लाख? अरे पहले तो मुँह बाए रही तोहार बूढ़ा के 10 लाख, 10 लाख लेब, 10 लाख। हमरे देखत हियो नैहरो के भतीज बहू कहत रही अपने बिटिया का विवाह करे के, तो कहीं 10 लाख लेब, 10 लाख लेब। तो हम तो कहन बहिनी रहे दियो, हमार बिटिया पटवाटे हम जानी थे उनका कुल कला छला। तो 10 लाख लेब मांगत रही, अब पावत ही 5 लाख, तो अब काहे करती बैठी, उतने जम करती बैठी। बूढ़ा के बहुत आवत है नखड़ा। अब देखा वहाँ के सड़िया, वहाँ का अंगूठिया के उन्हें लागी, जितना छिछियाए रही हमरे यहाँ कि कहीं कि केथू लायक हमरे फोन के हम सुनाई, केथू लायक ना साड़ी दिया ना अंगूठी, इतनी हल्लुक पिचकही पिचकही एक नाई पहिरन हम बदल दीहन। अब कितनी हमरे बड़की पतोह एक तो बड़ा नीक आए रहा, देखब अब की छोटकी केतना नीक है, अब की अच्छी तुहूँ देखियो तो बतायो हमें। ठीक बा अम्मा, तनिका सब खाना पीना माँगत बा, दइ देई, फिर बतुआब। ठीक बा, तोरे भौजी कान का कर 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 नादी थोड़े बलावती हैं, मुँह सुनत बाटी, देखी त का बा। और बताओ, बाबू उबू ठीक हैं? हाँ? अच्छा, दामाद बाबू ठीक हैं? मम्मी, केसे इतना बतुआ बाटिउ? हम कब से बलावत हई कि एक जने आइके दुआरे खड़ा होइके बलावत हन, बलावत हन, तो आप सुनती न हो। ठीक बा बच्ची, हम रखत है, तोहार भौजी आई, देखी का कहती बाटी। का कहती हो? तुम्हें लिया ले तो बियाह अच्छा फाइनल होइ जाए दियो। तो ठीक बा भाई, एक बार पठाई दे, चले आयो। चली आओ, 4-6 दिन से वही भीड़ भड़क्का बा, रहे दो, करे दो, मरे दो तोरे जेठान सास के। चली आओ तू। ठीक बा, हम गाड़ी भेजवा देत बाटी, तो ठीक है, आई जाओ, जल्दी आई जाओ। ठीक बा, हम भेजत है अब। हाँ, बम भोले गाड़ी पठाई देत बाटी, बोलेरो बा ना, हम बुक कइके पठाई देत बाटी। तोर भाइयो वैसे वेल्ला रहन के थू लायक है नहीं, उनके सरकावे बुराए तो तू हम गाड़ी पठाई देते तो चली आए। ठीक बा, अच्छा रखत बाटी, तब तक तैयारी कइ दे कि हमरे अम्मा के तबीयत खराब बा, हम जात बाटी। कहिके कोनो बहाना से निकल आओ। अइहें फोन करिहें तो हम कहे नहीं दिए कि हाँ, 2-4-6 दिन रहे, 4-6 दिन रहे दियो। हाँ, और का, ऐसे से हफ्ता बिताए दियो, कहे दियो ना। अम्मा, अगर जरूरी बतिया ना हो तो फोनवा धइ दियो और हमरो बतिया कुछ सुन लेतिउ। का बोलो दादा, का इतना मारी आई मुड़े चढ़ के करकरात रहत हो? तुम्हें फुर्सत मिल गया तोरे मेकअप से? के बलावत बा, के अम्मा मोहान बा? 2 मिनट अपने बिटिया से हम ना बतुआए पाई, जब देखो तो शुरू रहत हो। तोरे छछरी बज जात है, अपने बिटिया से बतुआई थे, तोरे दाई चुगलाई नाई बतु। अच्छा अम्मा, हमें ई कोनो ठीक नाई लागत। आप जब देखो तब दीदी घरे के, उनके घर के मामला, उनके चीजी में कवन जरूरी बा आपके दखलंदाजी करे के? आपे खुद बताओ। अब उनके देवर के बियाह पड़त बा, 5 लाख हम सुनत हई वहीं से, लेकिन हम बोला नहीं, यही नाते हम बहाना से क्यों नहीं आए वो दूरवा कि तोहर बतिया कटा, तुहें तनिका समझाए दी हम। अगर सुनो, ना सुनो तो कोनो बाते नहीं है। इनहू कहत रहिन कि अम्मा दीदी से बतुआती बनी, तबे हम जानेन कि अब फालतू खुरपंच चार परिवार उनके इकट्ठा बा आइन तो का चाहती बेटी, उन्हें शांति से नहीं अपन घर गृहस्थी बसे देबू। रोज रोज जब बलाए के ही रखबू तो अपने ससुररिया में टिक पइहैं? ई कौनो अच्छी आदत हुए? और उनके ससुरे हाल चाल 5 लाख, 10 लाख, 1 लाख, ओसे का मतलब है? काहे तुहें जलन होत बा का? हमरे बिटियवा के और ओथुआ से तुहें जलन होत बा? हमार बिटिया हुए, जब मन कही तब बलाइब, और जितना दिना मना कही उतना दिन लायक राखब, और जौन देत है अपन कमाई देत है, तोहार कमाई नाई देत, इन जानो। तोहार बाप महतारी देले हन तो का चाहत हो कि हम ना देई का अपने बिटिया का? समाज में ओकर मुड़ी नीचे किए रही? हम नाई कहत है अम्मा, हम बिल्कुल नाई कहत है समाज में मुड़ी नीचे किए रहो, लेकिन ई बताओ, उन्हों तीन ठो देवरान जेठाना में हैं, जेठान उनके तो कहियो ना ई चीज कहीं के कम लाए बा, के ज्यादा लाए बा, का है बा। और सास हुए उनके, अगर उन्हें नाई पसंद आए अंगूठी और कपड़ा, तो ई तो कहे कोनो बात नाई हो अम्मा, हमन तो नाई लगत बा ई सही बात हो कि अब छोटके का आई, का नाई आई, वो का धोबू जनबू, उसे का उनसे लड़ाई करे को बूढ़ा से भाई पटीदार हुआ हुए। का जरूरी बा उनके बीच में पड़े के? का जरूरी बा? कुछ कहे के चाही? यस बतिया कहत ही उनके घरा वाले सुना है, अब ये कहियो मत ये बड़का आवत है। तो आपके रोके के बजाय आप अपने बेकोर बढ़ावती हो। कि अपन बिटिया बेटारो के नैहर में पार किए बा कि आप पार करबू? काहे ऐस करती बाटी? अच्छा, तू तो बड़ी होशियारी लागत बाटी। अरे हमार पतोह, तू हे राम हो। तो जानत रहन खाली ले लिपस्टिक लगाउन तेजी हो। अरे दादा रे, खाली गलवे लाल लाल के रहत हो, हरदम पिंकिश पिंक किहे रहत हो। अरे बाप रे, तू होशियारी बाटी। हम अपने बिटिया बतुआई, अपने बिटिया से कुछ कही सुनी ना, उनके राना जेठाना के सुनी सुनाई ना। दादा रे, हमें समझावत ही हमार बहुरिया तो। नहीं अम्मा, हम आपके थोड़ा समझावे लागी बाटी, हम एक नॉर्मल बात ही करत बाटी। ऐसे एक सहेली के रहा और ज्यादा वे चाची बहुत परेशान रही अपने बिटिया के लेके कि हमरे बिटिया के आस, हमरे बिटिया के आस, दुनिया भर के उन्हीं बिटिया के। बाद में यह दिन भा है कि छोट छोट हुआ होई, अब बैठ के महतारी बिटिया रोवत ही, केहू पूछत नहीं। और दो ठो लड़कियों बाटी, यही नाते हम आपका आगाह करते। आखिर ई बताओ, हमार महतारी कहियो फोन करत ही? कहियो आपसे कौनो चीज के शिकायत की? आप चाहे नीक कहत ही, बेकार कहत ही, हमें डांटत ही, बोलत ही, चाहे जौन कहत ही, चाहे कपड़ा, आज तक आपके हमरे नैहरे का कपड़ा पसंद आया? एको कपड़ा बताए दियो हमें कि कहे हो कि नाई बहिनी, ई तहार महतारी बहुत नीक दिहे हैं। और हम जब जाई था, हमार साड़ी कम, लेकिन आपका साड़ी जरूर दिए थी हमार अम्मा। आपका ई बात बताए दियो कि एको दिन कहे हो कि नाई बहिनी, तोहार बूढ़ा, तोहार माई बहुत नीक दी। हमार माई तो कबो नहीं कही कि तोहार बूढ़ा नीक कहती, बेकार कहती। तो ऐसे अम्मा हम समझावत बाटी, ऐसे घर बिगड़त, बनत नाई। तो इमे ना करो कि दी 10 एक बजे उजर के चली आवा। ठीक, बुलाओ करो, हम नाई कहते, लेकिन महीना, 6 महीना, 4 महीना में आना जाना वो ठीक लागत। हर 10 दिन में अगर बनाए के ही रखबू, तो अपने नहीं, वो ससुरा नियम का रही है, जब नहीं रहो माई बैठी रही। अच्छा, तो तोरे पेटे में दर्द होत बा कि तू ना खावा पड़त हमरे बिटिया का? एक दुखा बा का? अगर एक दुखा हो है तो हम बनाए खवाए देब, खाए लियो। तू नाई आ रही हो तो का हमरे लोग खाना नहीं खात रहे? तबो खाई आत रहा हमरे दाल चावल रोटी सब्जी, त्योहारे अच्छा से बनत खात रहा। ई ना जानो तोहरे ही आए हमरे घर में चूल्ही बरत बा। ये घमंड में तू ना रहो। अम्मा, ये बताओ, हमरे हर बतिये के मतलब खाली आपके उल्टे लेकर आते, कुछ दम ले लियो। इतना तो हम गलत बात नहीं कहते, हम अपने समझ से तो सही कहते। हम परिवार हुए, हमार नंद हुए, आप हमार सास हो, हमें पता भी है हमार घर हुए, तो हम गलत तो नहीं कहते अपने हिसाब से, लेकिन आपका गलत लागत बा तो भाई वो काम सही नहीं करके, लेकिन हमारी ये बात बा, फोन कइके मना कर दियो और ना आवे दीदी। उनके बियाह गौन होत बा, तर तैयारी बा, सब आई बा, होई बर बरीच्छा होई, तो उनके घरे भीड़ भड़का बा और लाइके नैहरे उन्हें बैठा ले। और हर दाई की नाई बहाना में दुनिया भर के कहबू कि आज तोरे अम्मा के तबीयत खराब बा, आज ई बा, आज पटीदार में बियाह परा बा, दुनिया भर के सौ बहाना बनैबू तो उनके बूढ़ा कुछ बोलिहैं तो अच्छा अच्छा जाबू। नाही तो बतिया तू बहिनी ठीक है कह रहे हो। ठीक बा, अच्छा मना कइ देत है दादा। लेकिन हमरो मना तो लाग रहा बिटिया हम अपने, तू चली आ, ओकर देख ली, ओसे मिल ली। ठीक बा अम्मा, कौनो बात नहीं, लेकिन संतोष करे के पड़त है। यस थोड़ो होता कि हर 4 दिन में बिटिया ही बुला लेबू, वहाँ टिकट पे ही है, बिल्कुल नहीं रुक पाई हैं। उनका मन ऐसे बढ़त चला जाई। ओकर चीज सुनिए, केहू के सही है। अबहीं तो तबो दबाई है, नई नबेली गाई, अबे कुछ दिन उन्हें साथ रहा दियो अम्मा, हरदम न बुलावा करो। हम करो दुश्मनी नाई बा, हम अपने बहिन का, अपने न के मानी। ठीक बा, हम मना कइ देत बाटी। नाई, यही तो बतिया तो सही है कहत ही, रोज रोज वाला नाते तो सह नाई पाई, रह नाई पाई, ससुरे में रहे के पड़ता तो तकलीफ तो थोड़ा होबे करता है। सवेरे 4 बजे कहत रहे उठे के पड़ता है, उठ के कुल काम धंधा करे के पड़ता, तो उन्हें तो तकलीफ होता है, वो तो चाहबे करत ही यहाँ चली आई नैहरे, लेकिन हम मना कइ देब। बहुत समझदारी वाली बात तो हमार पतोह किहे हउ आज, कि अपने नंद के नंद नाई तो बहिन समझत हो। बहुत अच्छी बात, हमें बड़ा अच्छा लगा। अभी तक तुहें हम खाली यह बदनाम किए रहन, हमार पतोहिया खाली लाली लिपस्टिक मेकअप वाली, लेकिन नाई, हमार पतोहिया होशियारी हुआ। भैया, बाबू, बहन जी, सबका नमस्कार। अपन प्यार दुलार ऐसे हमरे वीडियो बनाए रहो और ज़्यादा से ज़्यादा लाइक किहो, शेयर किहो, सब्सक्राइब किहो। धन्यवाद। नमस्कार, टाटा, बाय बाय। आज हमार पतोह हमार आँख खोल दीस।